त बेटवा, जब तक हम जियब, तब तक हम आपन हिस्सा लइके रहब। केतना तोहार हिस्सा? दिमाग खराब करे बाटा, तोका हिस्सा चाही? हैं? मतलब, ते हमको ढकेलत क्या साले? हाथ ना लगा, बता दे। नहीं, तू बाबू के मरबे, नहीं, बाबू के मरबे, तू बाबू के मरबे। लड़ाई जा प्रधान जी, लड़ाई जा। अब हम खेतवा न बाँटब एक्को, जात ही सब उठा के बिटिया के अपने दे देना। जात ही थानवा में रिपोर्टिया लिखाउब न, अगर तोहे पतलून न गील कराए दिन, तो हमरो नाम ना। ज्यादा तिनमिनाया जिन, बताइ देत है ना, या बहन गिराए कचरब तोका हम। चला, देखी तू कहाँ रिपोर्ट लिखावत है। तो पूरी प्रॉपर्टी बिटिया के नाम। हाँ, सब। है लागत है बुढ़ऊ के बेधनी चिकान आज। ससुर के नाती, तोहरे जिंदगी में का एक ही लड़की आइ गए, तनिक तोहका भुसुक दिस, तू जानतो अलग होए बिना, तू आया ये खेते में बंटवारा करावे। हाँ, बंटवारा होए, जानता है कि नाहीं? हमरे जितबे बंटवारा न होए। ए बुढ़ऊ, होश में रहा, ना त भाई ये फरुआ उठा के मार दे तो मरिउ जाबे, तुरंत बंटवारा होए। बता देता जितबे न होए तो। बाबू बोली चेंज होइ गया, कहा था बुढ़ऊ। करे? बुढ़ऊ कहबे तो? बुढ़ऊ कहबू हमके साले? मारे जिन, बता देता ही ना, ठीक होए ना ये भाई। साले काल तक तो है बाप रहे, आज हम बुढ़ऊ होइ गया ही। पहले हाथ हटाइ ले, हाथ हटाइ ले बस। इज्जत तनन बा, हाथ हटाइ ले। हम बता देता ही, हम आपन हिस्सा बान्हत ही। कवन हिस्सा? अरे आधा हमार हिस्सा है, घरे दुआरे खेते खलियाने में कुल। अबे हमरे नाम बा, ठीक है ना? हाँ, जब हम देब तब तोहरे नाम होए। हाँ, तोहरे नाम हो चाहे जेकरे नाम हो, बाप के संपत्ति पे बेटवा का अधिकार होत है, समझे? चला आए बाटा, का हो? मतलब इनका ले आए कि तू टटा चला आए बाटा तू, हैं? अरे टटाई ना बताओ तो ऐसे काम है बाबू। रुका, कहत ही, ठीक है ना? कहत ही, अबे केवल बियाह सेट भा बा, देखे ताकेन बाटेन। और जोन अटा बहिने ई हाल है, अगर इनके नानी आए के होते, हमका लागत तोहका कुल्हरी बाल ही डौते। कौन नानी है? कौन नानी है? का भौजाई लागे ना, मार देबा बहिन, बता देत है। नानी नाना ना बनाया। अरे तो बाबू बुढ़ाई गया, हम जवाने यही, जवन चपान चापब ना तो बहराई जाबे। ना का कइ लेबे? अरे का कइ लेबे? ना का कइ लेबे? झगड़ा ना करा आपस में दुनिया नहीं। बता, हाँ, तो फिर इज्जत इतने बाटे कि हिस्सा बांट दा हमारे से एक बस। अरे हमको बेटवा, हम कहत हैं, अबे सुधर जा, मौका है एक में रहा। काहे के एक में रही? हम जैसी बतलाई थे, वो कितना बताओ, विश्व सुंदरी बा, हैं? अब विश्व सुंदरी नहीं कहबे, छछुनरी बाटी होए। अरे, मैं जान ला, को उल्टा सीधा बोले जिन, बता देता है। अरे हाँ? बाबू, जान ले, नागिन या नागिन, औते, अबे आइस ना जो ना, तबे बिख बोझ दीस हमरे तोहरे तीन जने के बीच। जाए दे बेटवा। हाँ, वो विश्व सुंदरी बा, ओसी हम करब बियाह। हाँ, ओका एक्कै शर्त यह है, बियाह करब, कह दिया, जब बियाह करब तोसी तब, जब पूरा तू आपन प्रॉपर्टी अलग कइ लेब्या, तू अलग होइ जाब्या तब, समझे? हाँ। हाँ। चला ठीक है बेटवा, हम चाही आपन जमीन बेची बांटे के बाद, चाही जवन करी, ओसी तोसी से मतलब ना बा। बस बाबू, हम जान गए, केवल बनवारी चूना ना लगौते हैं, लड़किये चूना लगावत हैं। हियाँ जिन बान्हा मेड़वा, हम बांट दे देता है, सो परेशान जिन हुआ। हाँ, हाँ, बांटा, तुरंत बांटा, बांटा, फरुआ बंद है, बांटा। आवा, चला, हुआं से नापी। हाँ, चला। आवा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, 19, 20, 21। 21 फाल भा है टोटल। हाँ, हाँ। अब इधर चल देगी ना यार। ठीक है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। हाँ, तो और आगे बढ़ा ना। अगवा कहाँ बढ़ी? अब यार, तू मेड़ बांध ले, ठीक है? काहे के अपा मेड़ बांध ले, जौन तू हमका ज्ञान दे बैठा है, 21 कदम के 10.5 कदम होत है। हाँ, 10.5 कदम होए। तबे तो आधा आधा होए। आधा आधा ना है। तब? हमरो हिस्सा। तो हाँ, हिस्सा। और का, सात तिरिक 21, तीन तिहाई मेड़ बांध लाई से। का? तीन तिहाई, तीन तिहाई ना बटे, आधा आध मेड़ बंधे, समझता? हाँ, हाँ, तो का आधा आध बांट दी, और चली हम कटोरा लेके भीख मांगी गाँव गाँव। सही तो रहे बाबू, मतलब बिल्कुल ना सही रहे बाबू। यही बांधा मेड़। ए बुढ़ऊ, पहले सुन ले, आधा आध बांट देना, ठीक है ना? नहीं बाबू, सही कहता, काहे आधा आध लेबे? का बाबू सरगे चला गए? आ तू तो ना बोले, बता देता ही। ये तो धक्का देता बाबू, हमारा हाथ उठ जाए, भुलाई जाब कि जेठ बड़ा है। देखा बेटवा, जब तक हम जियब, तब तक हम आपन हिस्सा लइके रहब। केतना न तो है हिस्सा, दिमाग खराब करे बाटा, तोका हिस्सा चाही, हैं? मतलब, ते हमका ढकेलत क्या साले? हाथ ना लगा, बता देत ही। नहीं तो बाबू के मरबे, नहीं बाबू के मरबे, तू बाबू के मरबे, बताओ, बाबू के मरबे। ठीक है। जमीन ताई, मेहरारू कहाँ का पटी, के अलगा गया तू बाबू के मरबे। अरे ससुर के नाती छोड़ दी ना मिली। मार दे साले, फरुआ फाट जाबे। बता देत ही, अबहीं मारा। पहले भुलाई गया हम तोका भाई है तू। का भाव काका? अरे का बताई प्रधान जी। मूड खराब कर दे है बाप पूत मिलके। चुप रहा यार कल्लू। हम मूड खराब किया, तू खराब किया? तू खराब करे यार। रह दे। का बात किया काका, काहे लड़त है? बाटे कहन जानत हुआ, हम बाटत है तीन तिहाई बाटे, हम आपन हिस्सा लेबे करब अबे। काहे के तीन तिहाई बटे? अधियौरा बटे, जेकरे के मन का के हम खा, समझत है कि ना, ऐसा नहीं होत। हाँ। अरे यार, बुढ़ाई त हमारे तो कुछ भी न करे, आपन हिस्सा ले लेता है, जब ये मर गई है तब बांट ले है। अरे प्रधान जी, अबे बियाह सेट भा है तो अलगात है, बियाह के बाद पता ना कौन दिन देखाइए इनका। अच्छा, कहो मतलब बियाह सेट हो गया ते बरे अलगात है तू? हाँ। काहे बरे? हम जैसी बतलाए, तू कहे आए अलग होइ जाबे, तबे तोसी बियाह करब। ओहो, मतलब अबे शादी न भा, बहिने अलग होए कह दिया है। अरे तो यार, हमार मर्जी यार, हम ना रहब इनके से एक साथ ही अलग हो। मर्जी यार, तोहका अलग करते ही, तू तीन तिहाई देत तो ही, बांध ला अपन मेर। सुना, सुना। हाँ, हाँ। देखा, केहू लड़की कहे में आए के बाप से झगड़ा जिन करा, समझे के ना, ना जिंदगी बर्बाद होइ जाए, अच्छे अच्छे बेकार हो गए। तू का चीज है यार? देखा प्रधान जी, हाँ। ये अपन प्रधानी के दिमाग मौजा में लगाया दूसरे के हियाँ, समझा? हियाँ लगौबे तो हियाँ तोहार दिमाग ना लाग पाए। ये तीन तिहाई तो बांट लेता है। जानता हाँ, प्रधान पहले जी, सुन ले। चुप रहा। तीन तिहाई तो बांट लेता है। हाँ। हमका तो दे देहन तीन तिहाई। हाँ। एक हिस्सा ये ले लेहन, एक हिस्सा ये। हाँ। अब कल का ये आपन हिस्सवा इनका लिख देइहैं, देवावा हो गया तू। जे सेवा करे उही के देइहैं, या तो दोनों जने सेवा करा यार। अरे ऐसे कैसे दे देइहैं बताओ ता, बटे आधा आध। सुना काका, इनका लड़की एकदम भर दे है। उही बोली बोलता है, हाँ। इनके समझ में नहीं आए। हाँ, हमका भर दे हो, चाहे जौन कही दे हो, तो उसी से मतलब ना आइबा। समझत है कि ना? मतलब तीन तिहाई ना लेबे तू? हमका आधा आध चाही। अरे यार, झगड़ा लड़ाई जिन करा, कुछ एमा फरक ना, समझे कि ना? बताओ, एक लड़की खातिर झगड़ा कर लिया, आराम से पता लगे दूसरे के साथ भाग जेतो। कैसे भाग जे? हमका अरे बहुत खेतवा तोहरे नाम होए, बेच के निकल लीस तो का करबे तू, हैं? तो खेतवा तो हम खुदे बेच के निकलब। हमका ना रहे का हियाँ, सड़ी गली जिंदगी ना जिए का है। हमहू जाब आराम से कतौ बढ़िया ऐश से रहब। काका, हम चलते समझाए बेकार है, कौनो मतलब ना है। खुदे बेचवाई है तो हम का करी? हमार लड़की पता ना कमी है कि इनके कमी है। या तो प्रधान जी जिम्मेदारी लेत हो तब तो फिर ठीक है। कौन जिम्मेदारी? यह कि तीन तिहाई अब होता है, वो आगे चल के जौन आटे केहू के देइहैं ना, हम इनके देइहैं, उन्हों को ना देइहैं, आप ही। यार, ये जिम्मेदारी नहीं तो कतक पाँचों आम है ना? ना तो तीनों आम है। नहीं, नहीं, का करबे? झगड़ा ना करा यार। नहीं, लड़ ले, लड़ जा, लड़ जा प्रधान जी, लड़ जा। अब हम खेतवा न बांटब एक्को। जाते ही सब उठा के बिटिया के अपने दे देना। कैसे बिटिया के कह देबे, तू बतावता? हमार जमीन या चाहे जेका लिख दे, जाते ही लिख दे, दुनिया में बाबू लड़े ला ही जा लड़ा, दुनिया में जा अरे लड़ा। यार काका। हम यहाँ लड़ा वड़ा ना, हम जाते ही थाने रिपोर्ट लिखा, बड़कवा भाई हमका, वो हमरे बाप का मारत है। हाँ, तो तू चला, चला, हम आऊ फरुहा लेके आवत है पिछवा से, गेटवा पे भाई चापी थे। बड़का निपोर चंदी हो गया है तू। जात ही थानवा में रिपोर्टिया लिखाओ न, अगर तोहे पतलून न गील कराए दिन तो हमरो नाम ना। ज्यादा तिनमिनाया जिन, बताई देता है ना, या बहन गिराए कचरा में तोहका हम। चला देखी तू कहाँ रिपोर्ट लिखावत है। और कहा तही रुक जाया। नहीं, का रुक जाई, का रुक जाई बताओ ता, जना पकड़ के मार जाए। अरे हम कहा तही बात समझा, बात समझा, सब लखत आओ, अच्छी बात ना बा। कहो, मतलब, तनी तनी दुई भाई में झगड़ा भय, तो तू चला जाता है थाने रिपोर्ट लिखावे। हमका पुलिस लई जाए के जब वहाँ चार लाठी मारे, तो तोहका अच्छा लागे? आय? इहे सहूर है तोहरे पास? तोहरे एक पैसा के दिमाग ना हो। हाँ ना, ले, 300 रुपया, और जा, आराम से पिया खाया, और चो मार के सीधा ही घरे जाया। बता दे, और रास्ता में कतौ रुक्या पाक्या जिन। तो अब मरबे ना? हाँ, तो फिर मारब ना, लेकिन हमार हिस्सा बाबू कह दिया, आधा आध बांट दे। तू यार पहले दिमाग लगावा, का करिहे वो हिस्सा लेके? चला ठीक है, ता हिस्सा देवाई देब। हाँ, जा, सीधे घरे जाया, रास्ता में कतौ रुक्या जिन, ना ठीक होए ना, बता देता ही। ठीक है। हाँ। कहा था वकील भैया, तोका अभी ना बुलाए है। हाँ। कि जैसे हम अपन पूरा जमीन जायदाद हाँ, हाँ। बेटवा के न दी, उठा के सब बिटिया के दे दी, तो का ये सबे कुछ ओमा ऑब्जेक्शन लगा सकत ही? कुछ नहीं, बिटिया के दे सकत है। जब तोहका बेटवा एको ना पूछत है, तो आराम से दे दे, हमन कोनो दिक्कत ना आया है, कोनो ऑब्जेक्शन ही न होई। यही बिना हमके तोसे सलाह ले ली, ओकरे बाद जानत हो। नहीं, बिल्कुल एकदम टेंशन फ्री रहा। चला ठीक है, तू हम कहत ही, हाँ। कागज फाइल वाइल बनाए ले, हाँ? हाँ। तोका हम बतउबे। चलो ठीक है, रेडी होइ जी। ठीक है। हाँ। कहत ही बाबू, हम जौन अतने हिस्सा तू आधो आध बाँटि दे। ठीक है, कहे कि तोहार बुढ़ाई दा जौन आते हाथ गोड़ चलबे न करे, तो कोनो काम कर न पउबे, तो खेती जौन आते ऊसर बांगर होइ जाए। इस तरह हम और भैकरा दोनों जने आधा आधा ना लगाई। ससुर के नाती, ई बताओ, साले ने के, तू दारू चोके है ना? हाँ? साले आज तक तू दारू पियत ना रहे, आज कैसे पी ले? अब पैसे कहाँ पे थे? उन्हें भैकरा देहेन, कहेन कि जा, पी के चुपचाप घरे चला जाइए। अच्छा, तब आते हो नहीं तू बोली बोलत गया, हाँ? हम कहत ही बाबू, तू जौन आते हमका दोनों भाई का अब सब लड़ाई देता, तो आज जिंदगी के भरोसा नहीं न कब निपुर जा। साले नहीं के, कब निपुरी ना जाब। एमो सुना, अबे तलक हम सोचत रहे कि एक हिस्सा तोका दे देबे, आ आधा बिटिया के लिख देबे, लेकिन अब साले तुहू के न देब। अब पूरा उठाई दे देब बिटिया का, तोका दुइने के एक्को धूर न देब। हे बाबू, जब तू देबे ना एक्को धूर, तो चाप दे चला जाबे बड़ी दूर। ससुर के नाती, तू हमका मारबू? साले नहीं के, वकील साहब से बात होइ गई बा, अब भियान के भियान पूरा हम अपने बिटिया के लिखब। ए वकील साहब, अगर जौन हमरे सबके जमीनी पे तोहार कलम चली ना, तो ही कलम से तोहार आखिरी दिन लिख देबै हो। एमो सुना, अगर तू हमका छुई देबे ऐसे ना, ऐसे अगर छुई देहा ना, तोका दूसरे दिन कोर्टे में खड़ा मिलबे, एका जान ला तू। नहीं तो वो वकील पावर देखबे, धमकौबे। बिल्कुल। नहीं तू सारे नहीं, दारू पी के आए हियाँ झगड़ा करबू, उल्टा सीधा बोलबू। भाग सारे हमरे घर। बुढ़ऊ, हमका तुम्हारे न बता देता ही। भाग जी सारे भाग, न तुहिन के देब, न उन्हें के देब, न घरे में रहा देब, भाग, भाग घर से हमरे। अरे नालायक, बताओ, देखता हूँ, अबे दुइ भाई झगड़ा किहेन, ओकरे बाद वो नहीं 300 रुपया लग दारू पी के आवता हूँ। का करबा काका, दुनिया बदल गया है, टेंशन न ले, हम जाते कागज रेडी करे, समझे? हाँ, हाँ, वकील साहब, तू रेडी करा, भियान के भियान बिटिया के बुलाओ और चल के लिख देब खेत। ठीक है। सालन कहाँ कौन देब अब? किस कल्लू बड़ा ताम चलावत है। का हो कल्लू, धान उन लगावत है का? ससुर के नाती ज्यादा बोली बोलबा ना, तो ये चापी दे बेटवा मुँह ना मवा, बताइ देत ही। ए यार, काहे गरमात है इतना? सारे नहीं कि वैसे बकतहीन करता है यार, मसारे बोली बोले बैठा है तू, हैं? अरे यार, बता दे, धान उन लगावत है कि का हमें गरमाए के बात यह है? सारे गाँव के रहबे पिचाल के पिचाल ही करत हरदम सब दिन तुसे, हैं? एहमा कौन पिचाल है हो? अब पिचाल है ये यार, हम फरुआ लेके जाते, कहाँ जाते, कैसे जाते, तोसी का मतलब है? अरे यार, फरुआ लेके जहाँ जात हो, बता दे कहाँ जाता है, का हुआ, बता ना सकते? अच्छा, ये बताओ, हम बताए देबे, हाँ। तो ओके समाधान कइ देबे? अरे यार, हमरे करे लायक होए तो कइ देबे। हाँ, तो फिर काहे तोहका बताई यार? जब हम जानते हैं तू ओके समाधान न कर पाबे, तो काहे तोहका बताई? हैं? अच्छा, इतना गरमा ना, एक बात सुने कि नहीं? का? तोरे बाबू, हाँ। महंगू वकील से, हाँ। जौन आटा, तोहार खेतवा सब अपने बिटिया के नाम करवावे जाता है। सुने कि नहीं? नहीं, एकत हम नहीं सुने रहे। बस, तू अब ऐसे घूमा फरुआ लइके। अगले साल से इहो लइके ना घूमे के पड़े, वैसने घूमबे। काहे? खेत तो सब बिटिया के नाम हो, उ करे कि तोहार, तू लइके घूमबे हम्मा। बात तो सही कहत है यार, लेकिन हम साला भयकरवा के अपने यार सिखाए पढ़ाए रहे, उ काम ना करिस का साला? और अहू के नाम में ना करता, सब जितना है सब उठाई के। मतलब पूरी प्रॉपर्टी बिटिया के नाम? हाँ, सब। है लागत है बुढ़ऊ के बेधनिस का अनाज।